अरे दादा, एतना धरतिया काहे हिलत ह हो? अरे ये तोरे भुइडोलवा के तोका आजै आवे। अच्छा चल घुमा दी बुलेट पे देवरा। अरे दादा, एतना धरतिया काहे हिलत ह हो? ई जमीनिया उमिनिया काहे एतना हिलत ह? तुहू हिलत हो देवरानी, हमहू हिलित है। मने ई कवन मेर मोटरसाइकिल हम्मे सिखावे आए रह्यू, तू मोटरसाइकिल पकड़ले नाहीं हू हाथे से। हो, होतने दूरे कोने खड़ी हयू, तुहू हिलत हू, हमहू हिलित है। अरे माई मरे न रियाई। अरे दीदी, मेरी क्या गलती है? लगता है भूकंप आ गया। पीछे पत्ते हिल रहे, पेड़ हिल रहे, बादल हिल रहा है, मैं खुद हिल रही हूँ। मेरी कुछ समझ में नहीं आ रहा है। हाय रे बप्पा, ई भुइडोला है, सही में हो भुइडोला है, तब तुहू हिलत हो, पूरा धरतिया हिलत है, हमहू हिलित है। अरे ये तोरे भुइडोलवा के तोका आजै आवे के रहा, जब हम मोटरसाइकिल निकरेन चलावे करती तो तहू निकरे आज। अरे दीदी, भूकंप किसी को बताकर नहीं आता है। जमीन में एक विशेष प्रकार की हलचल होती है, या कहीं कोई टीला या पर्वत या पहाड़ गिर जाता है तो उसके कंपन से ही भूकंप आता है, जमीन हिल जाती है। अरे चुप रहो, तू कुछ नाहीं जनतिउ। जानत हिउ भुइडोल काहे आवत है? नाग देवता के ऊपर ई धरतिया है, टिका है, और जब नाग देवता थकि जात है तो करवट लेवे लागत है, तो ई धरतिया हिल जात है, वही का भूकंप कही जात है। चाहे भुइडोल कहो चाहे भूकंप। हमरे लोग तो गाँव में रहित है, हमरे लोग तो भुइडोल कहित है। जहाँ तक सही है भुइडोल कही जात है। लागत है तू कही नाहीं पावत हिउ। अरे भुइडोल उइडोल नहीं कहा जाता है, भूकंप है वो। अरे दादा, हम तोहरे झांसा में आई गयन, नहकवायन। हाय राम, मुझे तो डर लग रहा है। अरे बाप रे, आज ही भूकंप आना चाहिए था। अरे बप्पा, ई 2016 मा भूकंप आए रहा कि तो अब आए। अरे आपको कितना याद रहता है। अरे अरे अरे, ऐसे चलाइए, ऐसे चलाइए, भूकंप आया है, उसी बीच में चलाएंगी तो जल्दी आ जाएगा। अरे दादा, तोहरे लोग के यहाँ भुइडोलवा आया है कि खाली हमरे गउँवा म? मरे ने रे माई, बचाई लियो केहू। हे भुइडोलवा, अब नीक नीक गाना सुनाई बंद होई जा। अरे वाह दीदी, गुड गुड गुड। अरे वाह, ब्यूटीफुल लग रही हैं आप। अब तो मेरे जेठ जी आपके ऊपर एकदम फिदा हो जाएंगे, बहुत खुश होंगे, कहेंगे अरे वाह, मेरी वाइफ तो बहुत स्मार्ट हो गई, बुलेट चलाना जान गई। अरे माई, मरे न, मरे न दादा, ई काहे गोल गोल घूमत? अरे बप्पा, ई मरे न, मरे न, ई काहे एतना हिलत है बइकिया? अरे दीदी, ऐसे हिलेगा डुलेगा, आने लगेगा। अरे बहिनी, हम्मे ना स्मार्ट बने क हो, तू मराई डरबू बूढ़ा से हम्मे। हाथ गोड़ टूटी जाई रे दादा रे माई, मरे न रे बप्पाई, हाँ रे दादा रे, रोको, रोको बप्पाई, रोको। अरे दीदी, हम कैसे रोकें? गियर आपके हाथ में है, आप उसको खूब दबाई हैं तभी गोल गोल इतना घूम रहा है। और क्यों इतना बाइक हिल रहा है? बहुत हिल रहा है बाइक, आप ही उसको दबाई हंट संट। अरे दादा, गियरवा हथवा से बढ़ि जात है तो का करी रे बप्पाई? नहको हम तोहरे झांसा में आयन रे दादा, हम्मे ना स्मार्ट बने क बाय रे बप्पाई, मरे न, मरे न रे दादा, ई हथवा गोड़वा टूटी जाई। अरे बप्पाई, बुढ़िया मार डारी हम्मे घरा ससुइया। मरदा तो तनिक भर मोहात है, उहो नाहीं मोहाई जो टूटी टाटी जाब, जानिउ कि नाहीं? अरे दीदी जी, मेरा दोष मत दीजिए, आप भी तो लालायित हो गई थी सीखने के लिए। अरे माई रे, जब हम कष्ट में रहित है तो हम गाना गाइत है, जब हमें कौनो दुख होत है तो हम गाना गाइत है। अरे बप्पाई, गाना गाओ, तू गाना गाओ हो, हे देवरानी, हे ज्योति, हे ज्योति, तू गाना गाओ, गाना गाओ, बइकिया अपने बंद होई जाई। गइबू तो हम भुला न रहब, नाहीं तो अब और डराब। अरे दीदी, हम कौन सा गाना गा दें? अरे कुछ गाओ, चाहे अरबी, चाहे फारसी, चाहे उर्दू, चाहे बंगला, चाहे नेपाली, चाहे बिहारी, भोजपुरी। अरे दीदी, हमको ये सब नहीं आता है, हम फिल्मी गाना जानते हैं, बॉलीवुड हॉलीवुड का। अरे दादा रे, कौनो गाओ, मरे न, मरे न रे बप्पाई, कौनो गाना गाओ, चाहे जवन गाना गाओ दादा, जल्दी गाओ ज्योति। अरे देवरनिया, मरी जाब रे देवरनिया, गाओ हाली। हो मुखड़ा चांद का टुकड़ा मेरी जेठानी के, बड़ी बड़ी आंखें, मेरी जेठानी की बड़ी बड़ी आंखें। हो जब भी जहाँ देखे वहीं मर मर जाए, मर जाए दिल वाले। अरे बप्पाई, अबहीं नाई बंद भय, गियरवा दबी दबी जात है हथवा से, कलचवा बढ़ी बढ़ी जात है रे दादा रे, मरे न रे बप्पाई, दूसर गाओ, दूसर। अरे दीदी जी, अरे जेठानी, आप ही गा दीजिए। आप कहती है कि मैं गाती हूँ तो मेरा सारा काम बन जाता है, दुख दर्द सब भूल जाता है। तो आप ही गाइए, अभी बाइक भी बंद हो जाएगी, आपका डर भी खत्म हो जाएगा। और घर पे चल के सासू माँ से कुछ मत बताइएगा, दोनों लोग छिपा लेंगे। ये मत बताइएगा कि आज बाइक सीख रही थी आप चलाना। अरे माई, पहिले बचाई दियो दादा, पहिले हथवा गोड़वा कुल भेद पाई जइहैं। ई सातिर सासु ही। अरे दादा रे, गिरेन का? अरे मरि गेन रे माई, हमहीं गावे के परी कौनो गाना लागत है रे दादा। ए बुलेट पे देवरानी, बुलेट पे देवरानी, आजा चल घुमाई दी बुलेट पे देवरानी, बुलेट पे देवरानी, बुलेट पे देवरानी, आजा चल घुमा दी बुलेट पे देवरानी। अरे देवरानी, बतिया मानि जाओ, के जाने तहार गोड़ी ठीक हो तो अब गड़िया बंद होइ जाए। अरे जेठानी जी, कहीं मेरी गोड़ी ठीक नहीं रही तो चोट लग गई आपको तो मेरे ऊपर दोष लगाएंगी, कहेंगी तुम्हारी गोड़ी ही नहीं ठीक है। अरे तू गाओ, अब गड़िया बंद होइ जाई, ओड़ी गोड़ी बतिये नाहीं आई। अरे माई रे, आज तो बुढ़िया नाहीं छोड़ी हमरे दादा। अरे हे वीडियो देखे वाले, अरे बचाई लियो अपने जुगुर छल्ला दीदी का, बहिनी का। अरे एसडी भैया बचाई लियो। अरे हे देवरानी, तू नाई बात मनबू, गईबू नाई गनवा, सोचत हूँ मरी जाए, कुल हिस्सवा अकेला पाई जाई। अरे दीदी, ये सब दोष हमारे ऊपर मत लगाइए। अरे दीदी, आप मेरे ऊपर इल्जाम पे इल्जाम थोपे जा रही हैं। आप ही तो बहुत एक्साइटेड थी सीखने के लिए बुलेट। सोच रही थी कि सीख लूंगी तो मेरा मान सम्मान बढ़ जाएगा घर में, नए जमाने की हो जाऊंगी। अरे सौके सीधी बात छोड़ो, ई कुल बात, जल्दी से एक ठो गाओ, गाड़ी बंद। हाँ हाँ, गाना गाने से गाड़ी बंद हो जाएगा? पता नहीं कहाँ, हमको लग रहा गियर गोल गोल बैठ के उसको पकड़ के दबाई हो कि छोड़ नहीं रही हो क्लच व्लच। अरे तब आओ, तू ही बंद कइ दियो। अरे मैं आगे आऊं, बस मेरे ऊपर ही चढ़ा दो पहिया। अरे दीदी, अरे जेठानी, जानती हैं, जो डर गया वो मर गया। अरे बपई, हम मरा वरा के ना कहो। अरे दीदी, हम लोग बचपन में साइकिल सीखते थे तो मेरी मम्मी कहती थी कि जब चोट लग जाए तो समझ लो साइकिल चलाना आ गया। वैसे आप गिरे उरेंगी, चोट लगेगी तो जान लो बाइक चलाना आ जाएगा। अरे दादा, साइकिलिया तो हमहू मन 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 चलावत रहेन अपने घरा। हमहू साइकिल चलावत के दुइ तीन दाईं चोटाने रहेन तो हमरे चलावे आइ गए रहा। अरे माई रे, अरे दादा रे, बहुत डर लागत है, सनकत है जियरा सन्न सन्न, जान परे झलुआ पे बैठी है, केउ पियंग मारत है तो सन्न सन्न होत है, वैसे होत है रे दादा ई। बड़ी आफत है, गजब की जेठानी मिली है। नाई गईबू? गजब की जेठानी मिल गई है, दिमाग का दही बना देती है हमेशा। गाना गाने से इनके प्रॉब्लम का सॉल्यूशन सॉल्व होगा। गाओ हो गाओ जत्ती। जत्ती जत्ती करती है, ठीक से जोती नहीं कर पाती। काउ बरबरात हिउ? अरे बाप रे बाप, गजब कड़ी कड़ी आवाज है, भयानक। अरे कुछ नहीं दीदी जी, मंत्र पढ़ रही थी जिससे बाइक अपने बंद हो जाए। अच्छा अच्छा, तू गाना गाओ, हम दुखा भुलाइ जाब अब्बा, वहाँ तक हमार दिमगवे नाहीं जाई कि हम डेरात हई। एक लड़की चाहिए आस खास, एमए बीए पास पास, लाखों में एक हसीना हो, हर वक्त रहे मेरे आस पास, उसका भी सैंडल 2.5 चाहिए, मुझको ऐसी हाई फाई एक जेठानी चाहिए, मुझको ऐसी हाई फाई एक जेठानी चाहिए। अरे दादा रे, अब समझेन, तू सोचत ही कि अपने जेठनियो का हाई फाई बनाई दी स्मार्ट। अरे हमारे देवरनिया, आज तो दिला मोहि लिहे। हाँ दीदी। हे गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा की जियरा उड़ी उड़ी जाए। ए बाऊ, हम्मे तो लागत बा देवरनिया सोचत ही कि इनका हथवा गोड़वा टूट जाए, लंगड़ा लंगड़ा चलाए। बड़ी चुप्पिन मक्कारिन मीठ बोलनी देवरानी पाही, एकरे झांसा मा नाई आवे के रहा। अरे दीदी, क्या बरबरा रही हैं? अरे कुछ नाई दादा, हमहू मंत्र पढ़े लागेन तोहरे मेरवा। अरे माई रे, अब तो बंद होइ जा रे बइकिया। अरे हे बइकिया, बंद होइ जा ना सता। अच्छा बाइक नाई कही था, मोटरसाइकिलिया बंद होइ जा रे। हे देवरानी, काहे नाई, काहे पर बंद होत हो? मोटरसाइकिल के अंदर जान नाई होत का? नहीं, उसके अंदर जान नहीं होता है। कहीं आदमी थोड़ी ना है कि सुन लेगा और समझ लेगा आपकी बात। अरे तुही तो ढेर जानत ही, जान ना होत तो यहाँ से वहाँ तक कैसे सबका पहुँचावत है इतने दूरे दूरे? अरे अब्बा सिलका गनवा गइबा तब बंद होबे का रे मोटरसाइकिलिया? ए चला सिलका गनवा गाइत ह, बंद होइ जा। हे मोटरसाइकिल रे, हे मोटरसाइकिल, बंद होइ जा सताना हम साइकिल। हमरी देवरनिया बड़ी कलजुग ही, गोरहर की पतर की सुपटहिया, बड़ी हुसियार मक्कर चापलूस ही। हे मोली मोली रे, ये मोली, ये मोली, हे ससुइये के डर से हम काऊ बोली। हे देवरनिया ससुइया में बहुत निबाह है, तोहरी जुगरी अकेला। बची ही, हे मोली मोली रे, ये मोली, ये मोली, जरा मोटरसाइकिल से उतरि के बोली। अरे दीदी, ये कौन सा अनाप शनाप सॉन्ग निकाल रही हैं मुंह से? यही हमार फेवरेट हुआ, यही से फेमस है जुगुर छल्ला SD cartoon movie channel का है। अच्छा, इसी गाने से फेमस हुई हैं आप? हाँ, बहुत मिला नकल कई के वीडियो बनावत है जुगुर छल्ला के ऊपर, लेकिन ई आवाज हमार पहचान हुए। खाली SD cartoon movie channel में पार्ट वाइज वीडियो पड़त है हमार। अच्छा दीदी। हाँ, चोरवे सावधान। अरे वाह दीदी, चोरों की हैकड़ी बंद कर देंगी आप। अरे वाह दीदी, भूकंप खत्म। हाय रे बपई, भूकंपवा हरामजदवा ते खत्म भय आखिर, लेकिन डरवाई के छोड़े। दीदी, एक बात है, सासू माँ ना जाने कि आज हम आपको बाइक सिखाने घर से बाहर निकले थे। अरे वो घरे हइये नाहीं तो जनिहे कैसे? मने गई अपने नैहरे भाई बेराम बा देखे, वो इतने जल्दी आवे वाली नाहीं हुआ। अपने भाई का बहुत मोहाइली। तो कब आएंगी दीदी? आपको पता होगा कि कब आती होंगी। अरे आजे गई तो आजे नाई आई जइहैं, के जाने बिहान परो भरे मा आवैं। चलो दादा, भुइडोलवा गए।